हाँ। और निहुरा। हाँ, निहुरा तो। और नीचे देखा। कहाँ? और देखा। देखत ही। हरामजादी हमार जिंदगी नरक कै लिहे रही, अब ई मरई, हम जात ही। भगवान, आज तो जान ला आग के गोला फेंकत है, जवन गर्मी, जवन गर्मी बे, अगर एक बार बर्फ में चला जावे ना, तबो गर्मी न जाए। चली, हाथ साथ धोए, बढ़िया फर्स्ट क्लास खाना खाई, ओकरे बाद फिर चली खेते में, काम साम कइ लेई, ओकरे बाद खेत बन जाए, आलू लगाई देब। मलकिन, सुनत हू? आवा तब खाना लेके। हाँ, का हुआ है? जा खाना लेके आओ, खा ले, फिर जाए खेते में। खाना? हाँ। खाना अभी नाई बना बा। अरे, दोपहर होइ, 10 बज के, का हो जाता है, अभी तक खाना नाई बनाऊ? हाँ, तो हम अउ कामइ करत रहे। कौन काम किहे हो सवेरे से? सोई के उठे है, गए लैट्रिन, लैट्रिन से आए, लैट्रिन में पानी डाले, ओकरे बाद में फिर नहाए, पूजा करे, साड़ी पछारे, चूड़ी पहिने, मेकअप करे, नथिया पहिने, बार झारे, बार बांधे, टाइम होइ गवा। बस करा, बस करा, बहुत काम कर दिए हो, ठीक बा? और का काम तो करन तबे थक गई बाटी। ये कोनो काम है? काहे नाई काम बा हो? थक गऊ? तब बहुत ज्यादा थक गई है, अब आराम मांगत करिहइयाँ हमार। अरे मजा देखते दुबराई गऊ काम क मारे। हाँ यार राजा, तू कोनो इंतजाम कर देता, नौकरानी रख देता ना होते। हाँ, काम ज्यादा तोहका पड़ जात बा। बहुत ज्यादा। चुप। हरामजादी नहीं ते मेकअप करे, नहाए धोवे, कोनो काम है रे? हाँ, तो और कौन काम है? हाँ, तो और कोनो काम है? नाही तो हर तरह खाली कि फरुआ उठाए ले चले जावा, पूरा दिन वही खेत में लगाई देवा, का जनी खोदा था, खाना था, खाली वो खड़ा रहा था। आलू लगाओ खेत बनाते, ठीक बा? जाना था कितना खेत बनाओ। अब 1 घंटा निहुरे के परे फरुआ लेके ना, तब पता लागे। अरे अपने नैहर में ना 10 बीघा के लाई जोत दे ही खेत फरुआ फरुआ। फरुआ फरुआ। हाँ। बैल तो भाई ना तू जोत देबे करबू। अब बैल का वही हाल है, वो कुल छोड़ा जानता है। हाँ। अब वहाँ चलता ही खाना बनाओ तो खाया। एक काम करते हैं, हाँ। आज ना तू खाना बना लेते हैं, बहुत थक गई है। कब बनबू भाई, का और कोनो टाइम होएगा? अरे अबे 12 बजते बे पगलू। बात सुन हमार तू। हाँ। देखा, आज है ना खाना साना ना बनवाए। हाँ। चल तोका बढ़िया आज होटल में खाना खिया लाई। हाँ। और जानता हूँ, हाँ। एक बढ़िया जगह देखे बाटी, हाँ, हाँ। तो कहूँ घुमाई लाई। होटल में खिलाऊबा? हाँ। अरे बाप रे, बढ़िया गरम खाना नाई बनाए ना? हाँ। हाँ, चलाओ, चली। सुना ना, हाँ। वैसे भी बहुत दिन हो गया मैं घूमे टहरे, कहूँ लियाए ना आएगा। आज चला घुमाए तो खूब पेट भर के खियाई दे। अरे तोका जैसन जगह घुमाओ ना, हाँ। तू का याद करबू। अरे वाह। हाँ। हमका इसी दिन के इंतजार रहन। अब बढ़िया सामान खियबो करब। बढ़िया, बढ़िया? हाँ। अच्छा, ठीक बाटे, आओ, चलो। ब्रांडेड वाला। हाँ, चला। चला, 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 जल्दी चला। चला। ये! आओ, ये चला। सुनता हो? का बा? तू पैदल खाली घिसावत है कि गाड़ी वाड़ी कैले? अरे, गाड़ी के लिए तोहार बाप दे हैं यहाँ गाड़ी। अरे, हम बहुत ज्यादा थक गए बे, कितना दूर बा? अरे, बस पहुँचे ही वाले हो, जब देख लेबू पूरा नजारा ना, हाँ। तोहार थकान दूर हो जाए। चला, ठीक बा, देखा हाँ, नहीं। आवा। आवा, आवा। देखा, अच्छा लागत बा कि नहीं? हाँ, बहुत अच्छा लागत आ। अबे चला अंदरवा ना, और मजा आए। चला, आवा। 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 आवा, एका देखत हू? हाँ, बहुत खूबसूरत तालाब बा। बहुत खूबसूरत, बहुत अच्छा, बहुत फर्स्ट क्लास तालाब है। हाँ। एका जानत हो के बनवाए रहा? जरूर तोहर पापा बनवाए होंगे। पापा ना बनवाए रहन। हाँ। एका हमरे एक भिखारी बनवाए रहन। सुने हई राजा तालाब बनवावत हन भिखारी, पहली बार सुनत हई। हमरे के जौन भिखारी हन ना, हाँ। बहुत बड़ा, बहुत अमीर अमीर हन, जानत हू? का बात करत? ओन्ने चंद्रमा पे जमीन लेहे हन। हाँ? हाँ, अमेरिका में जमीन लेहे हन। तब तो बहुत बड़ा भिखारी है, तो तू काहे फकीर रह गया? हमहू भिखारी बनब ना। अच्छा। हाँ, जानत हू एकर तालाब का खासियत है? का हुआ? एमन ना सोने की मछरी हन बड़ी बड़ी। तब तो जाई चोराई ले। अरे चोराई लेबू ना, तब तोरे फूल कोढ़ हो जाए, ठीक बा? चुप रहा ना, निकल उल्टा सीधा जिन बोला। हाँ, आवा जानते तोका दिखाई सोने की मछरी। अच्छा दिखावा, अगर एक तो ऊपर तैरत रहे ना, तो ऐसे झम्मा से मार के ले ले। मार के ले लेबू ना, तू को मार के ले ले। दिखावा चल। हाँ, आराम से ना सरक जाबू, ठीक बा? चप्पल निकाल ले। हाँ, ठीक बा। देखा, या देखा, या दिखात बा। कहाँ दिखात बा? वहाँ दिखात बा। देखा? नाहीं देखात बा। अरे, और निहुर के देखा? कहाँ? और निहुरा? हाँ, निहुरा तो। और नीचे देखा? कहाँ? और देखा? देखत ही। हरामजादी हमार जिंदगी नरक कै लिहे रही, अब ई मरई, हम जात ही। अरे बहिनी के तोका बहाए से। का जाना बिगाड़ा, हमें पानी फेंक दे। ये बहिनी जान तो माँ सड़िया कुल खुल गई बाटे। अरे बहिनी साड़ी छोड़ तू, चला ना पहले, अरे। अरे बहिनी देखत ये मनई देखत है, चारों के माँ साड़ी खुल गई बा। तू बूढ़ा यहाँ का करे? तू मर गयो हमें बचावे परे। अरे बहिनी, मरी ना, तोका बचावत है, ठीक है, चला आ रही, आई गई है तो। तोहार जो खुदे ना समाता है, तू चलो हमें बचावे परे। रुक जा बहिनी, मार साड़ी खुल गई बाटे। नदी गाड़ा केतना नीच मनसेधू बा, हमें पता ही नाहीं रहा न कि हमें तालाब देखावे के बहाने में झोंक दे तालाब में। अरे बहिनी, तोहर आदमी तोका बहाइ दे? हाँ बहिनी, हमार मनसेधू हमें फेंक दे तालाब में, पता नहीं उनका हमसे का दुश्मनी बाटे। कौनो बात भरे क्या? कुछ ना, आज उनका खाना बनाई नाहीं खिया रहे ना, लागत आई बरे। अरे बहिनी, खाना पीना दे करा। खाना पीना काउ दे करा, घर में काम धाम रात निपटा लेब तब खाना बनाओ। कहाँ का हो तू? हमारे कोइरीपुर बगलिए घर बा। चला तोके पहुँचाइ दी बहिनी। बहिनी तोहर बहुत बहुत धन्यवाद, अगर आज तू नाहीं होतू ना पक्का हम निपुर जाई थी, मारते रही बरखी आज कुल होइ जा। अरे बहिनी छोड़ा, ज्यादा हम तोहर चला पहुँचाइ दी। चला हमरे घरे पहुँचाइ देबू। हाँ चला पहुँचाइ दी बहिनी। हिम्मत तो ना चले के। अरे बहिनी चला आराम से चला। अरे बहिनी, तोहर आदमी तोका ढकेल दे, हम कला तोसे प्यार और करत ना अब। अब का करबू? बहिनी, एक बार हमें घरे पहुँचे दे ना, अपने माई के बोलाओ, उनके नदी गाड़ू के ऊपर ना केस ठोकवाओ। सही कहत है बहिनी। हाँ बहिनी। अरे बहिनी, आराम से चला। अरे बहिनी, इतना अंदर बूड़ी रहे, तुहें का पता? अरे बहिनी, हम तो बचाव घर है। ये घर है बहिनी? हाँ बहिनी, ये घर है। कहाँ गया नदी गाड़ू? मेहरारू के तालाब में ढकेल के अपने आप के बड़का मर्द समझता है। तोरे हिम्मत हो ना, बाहर आ, मेहरारू से मुकाबला करा। कहाँ गया, मर गया ना सुनता है? एक मिनट बहिनी, बोला के अब्बा आवत है। इनका दोनों जने देख के हमार बियाह से विश्वास उठ गया, हम बियाह उआह ना करब। अपने आप के का समझता है? नदी गाड़ू के ना हम छट्ठी के दूध याद न देवाई देने, तो हमरो नाम मनु नाही। रुका, लगावत ही फोन, माइक लगे अपने हम। हे बहिनी, अपन ख्याल रखा, हम जात ही। ठीक बा बहिनी, तार बहुत बहुत धन्यवाद। ठीक है। उठाओ माई। हेलो। हेलो। हाँ बिटिया। बाबू हो बाबू, अरे मोरे बाबू। का बात है बिटिया, बतावा। तोहार जौन पगला दमदवा नदी गाड़ा बा ना। हाँ। आज हमें उठाई तालाब में फेंक दे रहन बाबू, मौत के मुंह से कैसो निकल के आए हैं। जल्दी से माई के लिया हमरे ससुरे चला आवा मोरे बाबू। तो बिटिया रखा फोन और बताई सारे पगला को का हम। रखा तू। हे बूढ़ा, बूढ़ा, हे बुढ़िया। का हुआ है? बादर फाट गया। का भा? अरे जौन तार पगला दमोदो ना, हाँ। ले जाए बिटिया को फेंक दे तलबो में। का बात करता हाँ, है? जल्दी चला। चला जल्दी से। हाँ। अरे तो देख के चला। अरे तो बैठबो हुइयाँ, पहाड़ फाट जाए भाई। अरे जहाज कइले। अरे बैठा जल्दी से, मुँह लड़ावत गया है। चला। अरे मोरे माई। अरे। का भरे? तोरी नावा हाथ गोड़ दहिजरू क नाती हो। अरे तो बिटिया हमार मुसीबत में बा, हमार दिमाग काम ना करत बा कुछ बही। अरे राम रे। अरे रुक जा, तू गोड़वा अपना दी गाड़ा कुछ देखता हूँ ना बाटे। अन्हरा गवा बाटे कि रहवा। अरे चल तू चल। हाँ। उठाबो? हम ना उठाओ ना दी गाड़ू मारा अपन ही उठा, हमारे गोड़े बहुत तेज लग गवा। अरे। तोरी जाए ना दी गाड़ा बिटिया के चक्कर में चलत है मारा ही। दमादे के लागत हमका ही मारी जाई कि रहवा। अरे अब तो जल्दी। जल्दी आओ तो, जा तू नदी गाड़ो। चप्पल कहाँ हमार बाटइ? आवा जल्दी आवा, लेट होत बा। नदी गाड़ो, इम चप्पल हमार धस गया। अरे छोड़ा चप्पल, आवा। जा तू, मरत हा। आवा जल्दी आवा। पूरा मारन कपड़ा लत्ता कुल नाश कइ देहन है। चला चला, सब बदला चुकाए ले बाबा, चला बताई। ओहो। चला। चला। नदी गाड़ू का हुआ है, गिरा के मारा, पूरा कपड़ा नाश कर दिए, पूरा मेकअप हमार खराब होइ गवा। अरे तो मोटका तोहका मेकअप लाग बा, आओ बैठे साइकिल पे। हे, तू जा बैठ के, हम तोरा साइकिल पे ना बैठबे, एकदम गिरा के ओइसे मारा गोड़ हाथ तोड़ दिया, एकदम मस्त तोरा मैया है का? अब ना गिराऊ बाई। नहीं, तू जा, हम ना बैठबे। तो चला। नहीं, जरूर नाती। आवा नदी गाड़ू मारा एकदम पूरा बर्बाद कर धई दे बाटा है। ए बिटिया, कहाँ हऊ? आवा जल्दी, बिट्टी। माई, माई बाबू आ जात गया। हाँ बिटिया, ये कहाँ बा नदीगाड़ा ऊ? उ नदीगाड़ा हमें पानी में झोंक के ना पता नहीं कहाँ सर के बिलाई गवा, पता ही नाहीं चला। अरे, तो पकड़ के बांधे हो तू? कैसे पकड़े? हमें पानी में झोंक के अपना पता नहीं कहाँ निकल के, हम डूबत ही, मरत ही, के बचावे वाला भला रहा? सार पगला बा, कहाँ ओका बोलाओ का सर, हम काट जाउब आज। अरे, जब हमें पता हो तो हम खुद ओका निपोर दे ढोकरिया दबाई के। एक बात बताओ, तू दोनों जने मछरी मारे लगा रहे, हाँ? अरे बिटिया, ई जौन बा नदीगाड़ा दहिजरा के नाती ना, इनके जंगरे में आग लाग बा, कोढ़ हो जाए, हैजा हो जाए, निपुर जाए, सरगे चला जाए, मारे ना हमका ना ले जाए के खेत में गिराई दे, केहचा में एकदम। माई मनसेधू कैसे ना कहे चाहे केतना हुआ। अरे चुप मारे रहा, तू कुल हमरे खजुआत आ। बिटिया, एक काम कर, तू चल, तू रोज के नलका चलाई दे, तू धोई ले। अरे ना, नलका को छोड़ा, पहले कुछ इंतजाम करा। सुना, सुना, हमार बात सुनत जा। अब कुछ न होए, जौन फैसला होए पुलिस थाने में होए, ठीक है? अब चला, साइकिल छोड़ा। सही कहा, तो चला माई, जल्दी। चला। हाँ, चला। आवा। ले चला अपने बाप वाली साइकिलिया। साहेब, ए साहेब। हाँ। उठा, रिपोर्ट लिखा। अबे सोवत ही, बाद में आओ, ठीक बा? अरे साहेब, जल्दी लिख रे राजू रिपोर्टिया। वहाँ चिल्लाबा, गड़गी मारा, 20 फट्ठा डाल देब जेल में, ठीक बा? साहेब हो साहेब, हमार रिपोर्ट लिख लो, तोरे आगे हाथ जोड़ दे, बहुत जरूरी है, हमरे माई बाबू के बात सुन ला साहब। हाँ ठीक, बतावा। हाँ, माई के नाम कौशल्या, बाबू के नाम झारखंडे, हमार नाम मन्नू। हाँ। उम्र 35 साल। हाँ। घर कोइरीपुर। हाँ। हाँ साहब, हमरे मनसेधू के नाम बा चंपू। हाँ। हाँ साहब, अब ना जल्दी जल्दी हमार केस जौन है ना, सुनिला। अरे नाम बताए दू, समस्या का है, ओका नाहीं बताए हो। समस्या यही है साहब कि हमार जौन मर्दा बा ना, हाँ। हमें लई गए रहन है एक जगह ही कोइरीपुर में ना, हाँ। तो और रहन माई? अरे तालाब रहा। तालाब रहन, तालाब, वही तालाब में झोंक देन हमार मनसेधुआ। हम जान ला डूबत डूबत बचत बचत कैसे वो आए घरे। अच्छा, हाँ। तो ओका जान से मारे चाहत रहन का? एकदम मार चुका रहन समझ ले, लेकिन एक ही लड़की आई मौके पे ना हमें बचाए ले, हमारे लिए भगवान यहाँ है। अच्छा, अच्छा। हाँ साहब। और कौनो समस्या? बस साहब, ये ओका बस हथकड़ी लगाए कोई दही तेरी, दही तेरी, सोटे सोटा लहकाई दिया। अच्छा, ठीक बा। चला तुसे हम आवत है, ठीक बा? ठीक बा साहब। हाँ, जा। बहुत बहुत धन्यवाद होय, भगवान तोहार जोड़ा बनाए रहइ। हाँ, ठीक बा, जा। चला बाबू, चला, चला, आओ माई। हवलदार। हाँ। 100 नंबर निकाला, चल जाए अब। घुमावा जल्दी। बैठिया। चला। ये देखता है बा, बहुत हो गया, चलावा। हम चलाउब बुलाउब ना, हम साहेब है, ठीक बा? अरे साहेब बात हम का करे, चलावा, थक गई। हाँ, थक गा, हला पकड़ा। हाँ, चला चलावा, हमारा जी बानर। चलावा, का लखत है? हट। जियो राजा, मन का रहो? ए, ए, रुक, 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 हियाँ आओ। का साहेब? चंपुआ के घर कौन है? साहेब, हम चंपू वंपू घर ना जानते हैं, गाँव चंपू नहीं है। जा आगे वाले गाँव देख ले। ठीक, जा निकल। हाँ, जा, जा, जा साहेब, जा। चल ठेल। जा। चला। लागत हमार मेहरुआ मर गई का, सारे हमरे घरे जात हन। हम जाते छुप रहे, हमके हेरे न पाही। एक काम कर, बुलाओ जल्दी से। का बुलाई? अरे घरा वाले के बुलाओ। बाटा हो घर के? यही। जा देख का होतई। बाटा केउ? केउ नाहीं बाटे। अरे केउ बा हो? बाटा! हाँ साहेब बाटी। हाँ, चंपुआ कहाँ बा? हाँ? चंपुआ कहाँ बा? चंपुआ? हे बिटिया, पूछा था कुछ। साहब, चंपू जब से हमें पानी में ढकेले बाटे ना, हाँ। तब से वो घरे अउबे नाहीं किहन, पता नहीं कहाँ बिलाई गेन। तब से घरे नाहीं आई है? नाहीं, कौनो पता नाहीं चली। आखिरकार पुलिस दरोगा तू सब या, तू सब छानबीन करबा ना, कहाँ बाटन, कहाँ नाहीं बाटन, खोजबीन तोहार सके फर्ज है, हमार थोड़ी ना। हम मेहरारू मानुष कहाँ जाब खोजबीन करे बरे? हाँ, सही कहा। तो इंस्पेक्टर मोछाड़े साथ तक केउ नाहीं बच पाए, ठीक बा? हाँ, तू है मोछकटाऊ देख हेर लिया बा। ठीक बा, ठीक बा। हाँ। एक काम कर। हाँ। तू सही जात जा अंदर, हम सही जाते हेरत है उनका। ठीक बा साहब, जल्दी तनी। चलाओ। आवा, घरे मम्मा आवा। हे, हे साहब। का हुआ? बना तहा बड़का मोछाड़े साहब, लेकिन ई बतावा तू ई बात सही कहत हऊ। हमार मनसेधू जौन बा ना बहुत बड़ा 420 है, ओकर पता ना कइ पउबा। एक काम कर, हमहू साथे लिया चला। हाँ, ठीक कहत हऊ, आवा। चला। आओ जल्दी जल्दी। चला। हे भगवान, अब का होए? हमका लागत कुछ गड़बड़ होइ गया। भगवान, हमका कैसे बचावा? यही है चंपुआ। देखी तनिक तो। अरे हाँ, नदी गाड़ू, हमें हुआँ पानी में ठेल के तू सोचा कि जौन है बच जाबा, सोचा हम मर गए, निपुर गए, जिंदा है अब तोहका हम कच्चा खाब धई नदी गाड़ू। तू मरू नाई? का तू सोचत रहा हम मर जाई? और का? मर जाई तोहार पीछा छूट जात ना। साहब, एका इतना मारा, इतना डंडा बरसा, इतना डंडा बरसा ना कि एकरे शरीर पर के बोकला पूरा छिल के नीचे चला जाए। थाना में बताई, चला। काता मार टकरा छेद हो जाते कर। चल। चल भगवती गाड़ी, चल। चलो। चुप, चुप रहो। चुप। माई, बाबू, जल्दी आवा। का भाई, ये पकड़ ली है? हल्के में लेत रहो, देखत हो इंस्पेक्टर मोछाड़े कमाल। हाँ भैया, देखत है तोहर कमाल। ए भैया, हाँ। कहत है ना, इनका ले जाए के अंदर इतना मारा, इतना मारा ना, इनके देखी पिछवाड़े से खून निकरे लाग गई। पहले रात के दारू पिए, तब इनका कूटब हम। अपन गोड़ हाथ कुल दबवाई ली है। और का, तू जानता हो? नदी गाड़ा मारे, हमरे बिटिया के ना जिंदगी एकदम नाश कर दे है, बात है। हम तोरे गोड़े गिरते, गलती हो गई भाई, ऐसे कबहूँ गलती नहीं करे, छोड़ दे हमका। हे, चप्पलवा उतार के ना तोरा मुंह में ना के डटई, हम साफ कर दे भाई, जग पीटू बताई देता ही। सासू माँ, तू बचा ले हमका, नहीं तो हम सड़ जाब। नदी गाड़े नहीं थे। कैसे बचा ले, हम जेल में मर जाब। अरे, तू ही लाए बटवाई की है। तब तोका ख्याल ना आए, तब तोका मेहरारू के मया ना आए, जब मैं से पिछवा झोंके मछरिया देखावे के बहाने, हैजा गड़ी तोका मन करता बहिने में कूटी ना आई। अच्छा करियो, तू बचाए ले। अरे, तोका सारे हम बिना मारे ना छोड़ब सारे। मार, मार। हमरे बिटिया सतावत हा सारे बैल। हे इंस्पेक्टर साहब, हाँ। इनका लई जा, रात दिन लाठी गरम कई, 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 कई पिछवाड़ा से निकाले डाला, निकाले डाला। ठीक बा। छोड़ा जिन इनका। हाँ, हाँ। भैया ना आवत जा, सुबेरे इनकर हालत देख लेत जाया। हाँ, ठीक बा, जा, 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 लई। लई जा। हवलदार। हाँ। साहेब, साहेब, कुछ लई दे जानता, हम मामला सुलझा ले। शांत रहा, ठीक बा? हवलदार, 100 नंबर बैठाओ इनका। और साहब, चुप! और साहब, कुछ जरूरत होए ना, हाँ। बताए, माल पानी टाइम टाइम से दे रहा, लेकिन ठोके रहे एक बल भे। ठीक बा, ठीक बा। हाँ, लई जा। हवलदार। आप कह दे, ऐसन गलती अब कबहूँ ना होए। चुप! हवलदार, बैठाओ 100 नंबर में। बैठा। चल बैठ। ए भगवान, का कर हेला हवलदार। चलो। बाय। दामाद जी। पीप, पीप। माई, अब जाबू अपने घरे? नाही बिटिया, का करे घरे जाबू? नदी गाड़ा गवा ना, अब हम तीनों जने यहीं मौज से रह जाए। हाँ माई, सही कहत हऊ, जानत हऊ, नदी गाड़ा हमें बहुत परेशान करे बा, बहुत परेशान करे बा। अब पुलिस के ना पैसा दे के इतना बुचियाई लेब, इतना बुचियाई लेब ना कि ओका जीवन के लिए कारावास करवा देब। नदी गाड़ा को हम जेल में सड़ाई, गन्हाई, मर जाई। हाँ, हमहू तो कहे एका कबो छोड़ा जी। हाँ, और जौन जमीन जायदाद है ना, कुल अपने नाम करवाई के फिर एक ही हमई बरे सुंदर के लड़किया देखू, दूसर बियाह कइ दू, अपन हुआँ जाब, राज रचब। हाँ बिटिया, सही कहा ना? एकदम, हाँ। हाँ, वही तो। लेकिन तुहू सब जब हमार बियाह करत रहू ना, तो अच्छे से लड़किया देखू भालू नाही, जैसे पाऊ आन्हर लूला काला उसी आगल पागल से कइ दू। अरे बिटिया, देखा हम कितना हट्टा कट्टा मोट डांट रहा, हम सोचे कुल ठीक ठाक होए, हमका का पता कि तोहका मारे के प्लान बनवत है। अरे माई, ज्यादा छोड़ा, खैर चला, अब दुनो जने कुछ बनाई बाबू, तुहू खा। हाँ, चला बिटिया, पहले हम नहाबे रच के। जवन तू कहत है, माई बाबू देखे ना रहन ना, जब हम देखे के सर के का कहत रहन, हाँ, काहे हम दरोगा के नौकरी पावे वाले ही। घंटा दरोगा के नौकरी पइही हो। देखत है, एक शब्द सीधे बोल ना पावतन, हिलत रहत हिन हमेशा ऐसे ऐसे कह के। जानत हा, गर्लफ्रेंड रखे बा, गर्लफ्रेंड नदी गड़ऊ दिन देखे है वो काम। तबे तो तोहका मारे के प्लान ही बनाए रहा। हाँ, उ सोचे से ना, गर्लफ्रेंड दोस्त वीडियो कॉल दी रहा, बतियाबे करते, सोचे से हमें मार के उही के लिए अपन पटाए के बियाह सिया के रखे। हे बिटिया, चला, हमरे भूख लाग बाटे। हाँ, आवा बाबू, कुछ बनाई गरम ही गरम।